ये भैया, तनी जल्दी करो, थकी गए पैदल चलत चलत। अरे दादी जी, तो क्यों पैदल आ गई? आपके गांव से तो यहाँ तक टैक्सी आता है। अरे भैया, दुनिया भर किराया मांगत रहा, का करी? अरे, इतना छोटा बच्चा लेकर आई हो आप, पैदल लेकर चली आई बहू को? अरे भैया, ढेर बकवास ना करो, सामान दिखाओ। पैदल लाई चाहे हेलीकॉप्टर से लाई, कौनो तोहरे घर का पतोह हुआ? बाप रे बाप। हाँ बोलिए, क्या क्या चाहिए? बतौतियो नाहीं हो, का खड़ी हो? हमार करिहा पिरात, हम खड़ी नाहीं हो पाइत है। झट से बताओ, चलो घरे। भैया, लिसिट लइके आए रहन लिख के घरा से, तो का जनी घर ही भुलाई गएन कि रहिया म कहूँ गिरी गए। कुछ दिमकवा में सुझते नाहीं है कि कहाँ गिरी गए। यह देखो, अरे तुमसे कौनो काम कबो नीक भा है कि होई? हो देखो, लिस्टिया कहूँ गिरा के बैठ गई। अरे दादी, आप तो ऐसे डांट रही हैं जैसे रुपया गिरा दी हो, कागज गिरा है। हे, हे, तू बहुत इनके ओर से लागत हो। चलिए चलिए, बताइए मैडम क्या क्या चाहिए और दादी को लेकर यहाँ से जल्दी जाइए। काहे हो, तोहर मूड़ पिराए ला का हमें देख के? अरे बूढ़े मनई कौन कदर है? अरे बूढ़ और जवान की बात नहीं है दादी। और नाही बतिया कुछ ऐसे देखात है। अरे तू चश्मा लगाए हो, तोहरे ढेर देखाई। हे, हे, का बरबरात हियो? कुछ नहीं मम्मी, है कहित बाटी कि बतावे दियो समनवा का का लेक है। अरे बतौतियो नहीं, तुहर केहे बजट में लिहो। हे मनई, तुहा पहले बताइ दियत बाटी, जौन ये सामान कहिहैं, ओकर बड़का ना देखायो, छोटका पीस देखायो। ओहो, हाँ बोलिए, क्या क्या चाहिए? अरे भैया, वह जवासीन का पाउडर, जवासीन का तेल, जवासीन का शैम्पू, जवासीन का साबुन, कुल जवासीन कंपनी का दइ दियो सामान। ये जवासीन प्रोडक्ट कौन सा प्रोडक्ट चल गया? ये तो मैडम ऐसा है ना कि हमको कहीं पता करना पड़ेगा कि मतलब इस कंपनी का सामान किसके किसके यहाँ आ चुका है। अभी तो हम नहीं मंगाए हैं इस कंपनी का प्रोडक्ट। अरे हमरे अँखिया के समनवा धरा है, और कहत हो कि नाई है। जरा एक बार फिर से रिपीट करिए मैम। का करी फिर से? जरा एक बार फिर से नाम लीजिए सामान का, प्रोडक्ट का। अरे जवासीन, वह जवन सभै बहुत लगावत ही अपने लड़िकवन के, किरीमिया, पाउडरवा, सबुना कुल इकट्ठा। अभी भी मैं कंफ्यूजन में हूँ। अरे उसके आगे कुछ और लगता है कि जवासीन ही? हाँ, हाँ, याद आई गा मनई, बेबी जवासीन। ओहो, बेबी जॉनसन आप कह रही हैं, अब समझ में आया हमारे। हाँ, हाँ, वह बेबी जवासीन, जानी तो गयो। चलिए, बेबी जॉनसन का पूरा किट दे देंगे आपको। और आगे क्या चाहिए बताइए। अरे, यह जवन हमरे अगवा हररका पियरका गुलबिया वाला टप्पवा धरे हो, यह टप्पवो दइ दिहो बिटियावा का, नहवाइबे हिम। हे, वका टप नाई कही जात हो, टब कही जात हो, टब। यह देखो, दादी तो और होशियार हैं बहू से भी ज्यादा। अरे, वह कहूँ सुने होइहैं। हाँ, और क्या क्या चाहिए? अरे, उ दइ दियो मनई, जवन लड़िकवे मूतत है तो सोख लेत है। अरे बपई, हे सोखता वखता ना लइके चलो। खड़ियाई के पेशाब कराई दियो और कहो सोखवे वाला लेबू। बड़ी आफत है। हे मनई, खबरदार से पेशाब करे वाला जौन कहत ही सोखे वाला हुआ थो, ओका ना दिहो। हमरे लोग के जमाना में लड़के लंगोटी उंगोटी पहिनत रहे और वहीं पेशाब करत रहे और धोवा जात रहा, झुरवावा जात रहा। ये खर्चम खर्चा बढ़ावत ही, एक तो बिटिया पैदा कर लिए ही और दूसरे और रुपया खर्च हुआ उल्टा है। अरे तो क्या हुआ दादी, जैसे लड़का वैसे लड़की। हाँ, हाँ, नाती होइ जाए ना, तब बियाह करी तो दुनिया भर दहेज मिलत, और बिटिया पैदा कर दिए ही उल्टे दियक परी। कैसे लड़की लड़का में फर्क नाई है? फर्क तो हइया है। अब तोहरे 10 ठो होइ जाए तो पता लागे। अरे हमको सराप वराप मत दीजिए, सामान बताइए। देखो तो भैया लोग, पेशाब रोपे वाला कपड़ा खरीदे आई। चुप रहो मम्मी, तू और भुलवाई देथिउ नौआ कुल चीजिया का। उनके लोग से हुकारी ना भराओ, तहार हाल जानत हैं। जनतो नहीं, का करी? अरे दादी तो किसी को नहीं छोड़ती हैं। हाँ। हे, ढेर हाँ हाँ ना कर, जानू कि नहीं? हाँ, तो पेशबवा सोखे वाले का नमवा याद होइ गे, हिंगीज। अरे रहने दीजिए, आप नाम ना बताइए, इतना कहीं तो हम वैसे समझ गए। और आगे क्या चाहिए बताइए। एक ठू विक्स दइ दिहा जा, कब्बो कब्बो बहिनी के हमरे नकिया जकड़ियाई जात है। हमरे इतने दिन से जुकाम पकड़े रहा मनई, हम करती नाई विक्स मंगाए पाई हैं। अरे तो आप बता ले जाएंगी कि हमको सर्दी जुकाम हुआ है, वो छोटी सी बच्ची है, वो बता पाएगी? हाँ, और क्या चाहिए? अरे हमसे तो गलती होइ गई, लिसिटिया कहूँ गिराई दिहन, नाई अब पकड़ाई दी तो आप का जल्दी जल्दी सामान दइ देते, आधा तो भुलाई जाइत है वैसे। अरे याद कर लीजिए आराम से। हाँ, याद कर लीजिए आराम से, चल के घरे में खाना बनावे खाए। हाँ तो बेचे खाए, सोचो था हमार बिकाए। अब होई गा, रहे दो मनई, और जितना याद रहा उतना होई गा काम भरे। हे, कुछ ना होश होश करो हो, अब चलो। अरे रुकि जाओ मम्मी, हे मनई सुनो, जौने में चिरैया छापी रहत ही, नेस्टले वाला एक डब्बा दूधवो दइ दियो। नेस्टले कि नेस्ले? नौ गाँव कोनो चीज का याद नहीं है और कुल इन्हें वीआईपी चाहिए। हाँ, और बताइए। अरे कुछ नहीं मनई, कह दई कहिए होई गए। अरे रुकि जाओ मम्मी, मने खाए पिए वाला बहिनी के ना कुछ ली? हमें नहीं खवावत हो तो उ तो खाए बेचारी। अरे बपई, तू इतनी होशियार होई गा बाटी, मनइया के समनवा, बपई रे बपई, हमार तू बेइज्जती करत हो अपने घर का, कहत ही दुकनिया पे कि हाय रे दादा, कहत ही कि हमें कुछ नाहीं खवावत हो। सुना, जब मनई होश होई गए, वह बिटियावा का हमरे खाए करती सेरेलक का दई दियो और हार्लिक्स। अरे जौन तू ई कुल नए फैशन का चीज खवावे जात हो ना, अरे लकवा मार दी, सेरेलक का हार्लिक्स। अरे मम्मी चुप रहा, हमें न डरवाओ। अरे तुहे नाई मारी, बिटिया क मारी, वही का सेरेलक का हार्लिक्स खवाइबू तो मारी नाई। सुना जा मनई ना, हमें वोमेन कोमा प्लान दे दियो पिए का, बड़ी कमजोरी होती बा हमरे। अरे सुनिए सुनिए, वोमेन कॉम्प्लान आपको डॉक्टर के यहाँ मिलेगा। हे हे मनई, अब चलो डॉक्टरो लगे भेजो, वहूँ भुजाई आपन रुपया हम। ये सेरेलैक्स और हॉर्लिक्स, ये भी डॉक्टर के यहाँ ही मिलेगा, या तो चली जाइए ग्रोसरी शॉप पे भी मिल जाएगा आपको। हे हे मनई, हम कुछ नहीं जानी, तू पेशाब रोपे सोखे वाला ओका कैंसिल करो, और जौन टब कहा थी इहो कैंसिल करो, बाल्टी में नहाई बिटिया। हाय रे दादा, मने हो देखो हम बिटिया उटिया कितना दुलार नाई कर पाई। नाती हो तो हो, तेल फुलियल दे दो खाली जौन कुल मांगी है। सरसों के तेल लगावत रहन और जौन मजबूत लड़के रहत रहे बढ़िया। अरे पैसा किसको देना है? ये नहीं के दिया का है तब तो इतना बोलत ही। जे चार पैसा हाथे में होत तो काहे? तो क्या क्या कैंसिल कर दूं? अरे आप धरव कुल, हम पहली बाजी लेत बाटी तो लियब। कहो मने तोहरे डर ना लागत है, चलो घरे तो तोहर खबर ली। तोहर माई तोहर रुपया दे के भेजे ही का 10,000? आही मार्केट कराए। देखो सब है, यही नाते चार अक्षर पढ़ लिख लियो ना, नौकरी सरकारी मिले तो मॉन्टेसरी में पढ़ाई लियो, लेकिन चार पैसा दादा हाथे में रहे, केहू से मांगे के ना पड़े। हाँ हाँ, भरो भरो कान सबके तू। अच्छा, आप बतावा जा कि जौन जौन बताएन है, कितने रुपए के बजट बना? यही कोई 5,000 के लगभग। एक ठू दई दिया जाए थर्मस। बहिनी का अपने जब दूध गरमाइत बाटी, तो ज्यादा देर तक गरम नाई रहत, सोचित ह वैसे आधा गरम कई के, जौने का गुनगुना कही जात बाय, वैसे आधा गरम कई के दूधवा वही बोतलवा में भर दियल करब, तो दिना भर उलुद उलुद पियबे। किस कंपनी का चाहिए आपको? अरे चाहे मिलिटन का, चाहे सेल्लो का। सुनिए सुनिए, हमारे दुकान के जस्ट राइट साइड में आपको कॉकरी शॉप मिलेगा। उसी कॉकरी शॉप पे आपको मिल्टन और सेलो का बॉटल मिल जाएगा, थर्मस। हे मनई, तू बहुत खराब बाटे हो। तोहरे के यहाँ जौन हो तौन दियो और जौन ना होए उन्हें राह ना बताओ। वैसे यह बजट पे बजट बढ़ावत जात ही। अरे त मम्मी, दिन भर छुल्ल छुल्ल थुअर थुअर दूध गरमाओ, वसे का लागे गुनगुना कई के धई देब, दिन भर उलुद उलुद पियबे। अरे मने हमरे लोग का जमाना रहा तो आपन दूध खाली लड़के पियत रहे। तो जब खानगी करा जाई तब दूध उतरी। का खानगी हो? वह दाल भात रोटी तरकारी पावत रहन और कुछ नहीं। हाँ, घरे भैंस गाय लागत रही 12 मास, और हमरे लोग के जमाना में तो मोल आवत है दूध। सुनिए, आप दोनों लोग घर पे जाके बहस करिएगा, हमारे कस्टमर देख कर लौट जा रहे हैं। हम 6,000 रुपया लेके चली है, वह सोचत ही कुल खर्च हो जाए। ये पतोह हुआ है, पतोहन का चाही चार पैसा बचे सास का। अरे भैया, यन्हे चाहिए बिटिया पैदा करे ही थोड़े नेवर रहा है। अरे सुनिए दादी, कब से मैं यही देख रहा हूँ, बिटिया, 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 आप करके दिमाग खराब कर दी है हमारा। हमारे भी चार लड़कियां हैं। जितना सुख लड़कियों से मिलता है ना, उतना लड़कों से नहीं मिलता है। हाँ, तू बड़ा होशियार हो। बिटिया टिटिया अपने घरे चली जाई और नाती तो जिंदगी भर अपने लगे रही। जितना सुख है आपको 20-22 साल में बिटिया दे देगी नातिन आपकी, उतना आपका नाती नहीं दे पाएगा आपको। अरे, ये कुल पहले जमाना में होत रहा। अब के जमाना में बिटिया टिटिया होई जाती और पकड़ पहिन पहिन कपड़ा और लत्ता एक से एक घूमिहैं, सहेली बनइहैं, ओकरे बाद घरे नाई देखाई परिहैं दिन भर। अब ये हगन करिहैं तो अपने मन का लड़का हेरिहैं। दादी वादी के मुँह है ठुक कोरम पूरा करिहैं देखावटी। और पहले के जमाना रहा, नाती नतनी जान दिए रहत रहे आजी के ऊपर। अरे जाइए, आप दिमाग खराब कर दी। आप जैसा इंसान तो पूरी दुनिया में नहीं देखा हमने। हाँ, हाँ, पूरा दुनिया तू घूमे हो जौन नाई देखे हो। अरे चुप रहा जाए, मम्मी से नाई जितबो आप। अरे आप अपने हस्बैंड के साथ चली आई होती। अरे काहे हो मनई, हम इनके सथवा आहे तो हमें लोझा मिल गए का? हम तो वैसे नाई आवा चाहत रहन। अब होई गए, एक दाई चली आन, अब हम कुछ नाई खरीदब बरीदब, जौन हमरे आटे जुरे उहे लगावे। हे मनई, झट से जौन ली ओकर हिसाब करो, नाई ये ताकत ही कुलवर, अब कुछ ना कुछ फिर डिमांड करिहैं। जाओ दादा, हमार तो मना कहा था हम कुछ ना ली। बाप रे बाप, कोई हौसला नहीं है दादी जी आपको। होत हौसला, अगर नाती हमरे भाई होत तो देखते हम काव काव खरीदित। आ चुप रहा जा, उहो दिन देख लियब। नाई खरीदब, कुछ नाई खरीदब, काव कर लेबू? लाओ है 5,000 का सामान दियो और बाकी जौन और कुल दुकान बतायो है तू, वहाँ हम नाई लेवई जाब। ठीक है मनई, उहे 5,000 के सामान आप पैक कर दियो। तो ई बतावा, जब मम्मी की अब सामान होइगे तो यहू ओर से पैदल हम्मा लइके चलबू? मुँह तो सुखात है, कहूँ पानी तक नाई पियाई दिहू। सुनो, वही टब में भर लो कुल और लइके चलो। अरे तो केउ देखी तो काव कही दादा कि मनी इनके पतोहिया का देखो, झउआ भर के सामान लई जात ही मूड़े पर धरिए। केउ नाई कुछ कही, काव केउ कही, तकरे देखात नाई टब हुआ है। अरे दादी जी, कम से कम रिक्शा कर दीजिए, छोटा सा बच्चा है बहू के। काहे मनई, हमरे लोग के जमाना में रिक्शा ताहत ना रहा, पैदरे आई पैदरे जाई। हमरे लोग ना लड़का बच्चा पैदा करे रहन। देखिए, अपने से दाँच मत भिड़ाइए, आपके जमाने में कुछ और था, अब कुछ और है। आप रखा जाए यही टप्पवा में कुल समनवा। धरो बाऊ टबा में समनवा कुल। चलो टबा लइके यहीं से तू निकरो, ओकरे बाद जो 10 रुपया मिलाई चली घर तक तो ठीक है रक्सवान। यह लियो 5 किलोमीटर घर जात, 5 किलो आवत, 10 किलोमीटर दूनो जोड़ के होइ जाई और 10 रुपया में केउ लइ जाई, बताओ? तो नाई ले चली तो चलो पैदर, जानियो कि नाई? ना को हम आयन। बाप रे बाप, घर पे क्या हालत करती होंगी आपका।